अरे एक से बढ़ के एक देखाली भैया, कसम से माल तोहरे ससुरारी में। रसगुल्ला के फेल करत बा सढ़ुआइनी के गाल तोहरे ससुरारी में। अरे केकरे ससुरारी में तोहे माल देखात बाटे नो? हाँ? कौनी ओर से आवत बाटो? कब्बे से नाहीं देखत बाटन रास्ता कि अबे आवे, अबे आवे, गोरत गोरत हमारे आँख कचाई गए, लेकिन अब तू देखाई पड़े बाटे गा। अरे यार, अब तोहरे चलते गनो गाए गुनाह होई गए बाटे का? अगर जो दू टोक कौनो गानी गुना गाई लियो, तो हम बुराई बाटे, आय? हम्मे का लगा है कि केकरे ससुरारी माल बाटे? हम तो गाना हुए, तू गाई देने से कौन बगत केहन बाटे? तू ही बताओ हम्मे। अरे हम्मे कौन दिक्कत बाटे? तू चाहे गाना गाओ, चाहे बजाना गाओ, हम्मे का करे के बाटे? हम एका कहत रहेन कि हमार बहिनिया आवत बा आज घरा, ठीक बा? और जाए कुछ बजरिया से ना ले आए होते तो ठीक रहते, पानी दाना पिए खत्ती। अरे कहो मोटका, सही में कहत बाटी एकदम से, आज हमरे सढ़ुआइन आवत बाटी, झूठ तो नाहीं बोलत बाटी? अरे हम्मे झूठ बोल के तुम्हें कुछ मिले वाला है ना कि हम तुम्हें झूठ बोल देवे, तुमसे तो हमें इनाम मिल जाई, हैं? झूठ का करे हम बोले जावे तुमसे? और फालतू में अगर खर्चा करावे जावे हम, जाओ कोई बाजार से ना पटनी लेके चला आओ, नहीं अब घरे आए पहुंची तो फिर ओकरे बाद जाबो है ना, ठीक बा? जाओ तुरंते लेके आओ। अरे मोटका, तू परेशान ना हो, हमार सढ़ुआइन इतना दिन बाद घरे आवत बाटे, उनहू का देने के हमार खातिरदारी का है बाटे, जान पायो है? हम जाई तो तुरंते बाजारी वहाँ से मेर मेर के मिठाई लेके आइत बाटे, जान पायो है? अरे कहो कल्लू बप्पा, हमार बहिनी आवत बा घरे, तो तू सुन के इतना गच्ची काहे हो गए बाटे, हाँ? का मिले वाला बाटे तू, का दे दी तू है कहो? अरे यार मोटका, हमेशा शक्का करत रहत बाटे तू, हमें का दे दिए हो यार का, हम उनसे का ले लेबे, का बताओ? अरे हमार एक ठो रहे नोखे में सढ़ुआइन बाटे, आवत बाटे, उसे थोड़े के मजाक मस्ती करबे, तो हमें लिए दिए वाली कौन बात आई है, कहाँ से ना? अरे हाँ, हाँ, दहिजरू पुतोहिए, कुछ ले नाहीं ली हम, अगर कुछ दे नाहीं दिया जाए। जब जब आवत ही एकर सढ़ुआइन करिए, तब तब एकरे जेबी में एक्को रुपया बचत नाहीं। जवन कुछ रहत है, पूरा अपने सढ़ुआइन के ऊपर उतार देत है, लुटा देत है एकदम से ना। और ऐसे जाई तो ऐसे हमसे ककस करी कि अम्मा हमें लाओ रुपया दियो, कहूँ दहिजरू पुतोह कमाहू नाहीं जाते, घरे सत्यार बैठा रहते कि हर बार कमाई चला जाई हम कहूँ। अरे अम्मा, फोकट कहिया ये हमें ना बोलो बोलो, ठीक बाटे? मने हमार सढ़ुआइन होए, आवत बाटे घूमे टहरे तो कौन मगज करत बाटे? आ कहिया घूम टहर के चले जाई, कवन दिक्कत है तुम्हें? आए बैठी बाटी खटिया पे, खाना पीना मिलत है, अपन खाओ चिप मारे बैठी रहो, आराम करो, कवन परेशानी है तुम्हें? अरे हाँ, हाँ, दहिजरू पुतऊ, हाँ, जाए दियो कल उठ कहिया, तब ओकरे बाद अइबो हमरे लगे ना कि अम्मा हो, अतना रुपया दे दो, अतना रुपया दे दो, तब बताई तुम्हें, जौन हम्मे तो कहत बाटे ना, खाए पी के आराम से सो, आराम करो, तब तुम्हें बताई हम कि आओ तुम आगे, तब देखो। अरे अम्मा, तू फोकट कहिया खाली खाली चिल्लात रहत बाटू। अरे मौसी आई है तो खाली खाली हाथे थोड़ी ना आई है। अरे मीठा मिठाई तो लेके अइबे करिया, और वही हम अगोरत रहित बाटे बैठ कहिया कि के मीठा लेके आओ, हम खाए खाई थोड़े चाटे कहिया, और तू फोकट के चिल्लाए लागत हूँ। अरे अब तू खड़ा होइके खाली खाली तकबे करबो, तोसे हम कहन बाटे जाओ बजिया से ना कुछ ले आओ, लेके चला आओ, लेकिन तू खाली खाली खड़ा होइके बाता कहानी सुनत बाटो, बात कहे छाटत बाटो कि नाहीं जाई फटाक से लेके चली आई हम। अरे यार तू काहे इतना अकतान बाटो, मने हमार सढ़ुआइन आवत बाटे, हमें चिंता फिकर नाहीं बाटे, आय? काहे कितना परेशान होत बाटो? तुमसे ढेर चिंता फिकर हमें बाटे कि हमरे सढ़ुआइन कोनो दिक्कत परेशानी ना हुआ, ठीक बाटे? जाइत बाटे हम। ए, हाँ, हाँ, जाओ ना, इनके लिए खुदा होइगे बाटे कि कोनो दिक्कत परेशानी नाहीं होती है ये। हाँ, दहिजरू पुतऊ, हमेशा खाली काल मेहरात रहत, सढ़ुआइन आई नाहीं, तुरंत एकदम से चमके लागत है ये। आकर दहिजरू पुतऊ मोटकी से बियाह के बाटे, कवन जरूरी रहा? कहे वो तो ओकरे बहिनिया से करा दिए होते, अगर उतना नीक तो इनके बहिनिया लागत ही तो। हमेशा जब होते तब देखो, अरे हमार सढ़ुआइन, अरे हमार ई मेर बाय, ऊ मेर बाय, दुनिया भर के नौटंकी छाटत है। अरे अम्मा, तू बढ़ौती में लागत हमें सठियाई गई बाटे। केन अपने सढ़ुआइन से मजाक मस्ती करत है, और हमहू कैलिहन तो कौन बगत केहन बाटे है, एका बताओ तनिक तो हमें। अगर केहू सढ़ुआइन घरे आवत वावत है, केहू साली घरे वरे आवत बाटे, तो सब सोचत बाटे कि हमरे साली के हमरे सढ़ुआइन के कोनो दिक्कत परेशानी ना हुए, और उहे हमहू सोचित बाटे, तो कौन बड़का गुनाह कइ दिहन बाटे हम? ए तो दहिजरू पुतऊ, तू एका बताओ, हमें है जवा घरे तोहार, जब तोहार सढ़ुआइनिया घरे आवत ही, तो इतना उतान है तो फूल के, और जब तोहार सरवा घरे आवत है, तो काहे गलुक्का इसमें फुलाए रहत हो? एका बताओ तो हमें पहले। अरे अम्मा, अब तुसे का बताई हम, ऊ तो सार सरवा हमार बाटे बेवड़ा, आवत है तुरंत हमेशा कहत, "जीजा एका पियाओ, जीजा ओका पियाओ।" अब का बताई तुम्हें हम, गलुक्का इसमें मुँह ना फुलाई तो का करी, हैं? जियर जितना हुआ था हमार पूरा झारिन डारत है। अरे हाँ, हाँ, तू तो राजा हरिश्चंद्र होइ गए हो, छूते ना दारू, तुमसे इतना बेवड़ा के होई, तोहरे इतना बड़ा बेवड़ा के होई, एका बताओ, संझा सुबेरे जब हो तब पी के आवत हो, सुबह उठ तकियो नीचे में रखे रहत हो, मार लिया तो कटाक सनी, आय, और कहा तो कि बेवड़ा बाटे। अरे अम्मा, हमार बात अलग बाटे, हम पीत हन ओकर कौनो बात नाहीं है, लेकिन अब्बा हमार सरवा आई और ओका हम दारू पियबे, यार वार चौराहे पे लेके जाके, तो गाँव जवार वाले काव कहिए कि सार अपने सरवा का बला घर दारू पियावत है, बताओ ई नीक चीज बाटे? अरे यार बड़के पापा, तू फोकट के नौटंकी काव किए बाटे हो? आय, अम्मा तो सठियाई के बाटी, बढ़ोती में कुछ भी बोला करती, जाओ तू फटाक से लेके आओ। अरे हाँ, हाँ, पिल्ला भरे खाओ ना दहिजरू पुतऊ, तू हमेशा मोबाइल में लगा रहत हो। पता नहीं का निकाल का मोबाइल में मिलत है कि हमेशा वहीं घुसा रहत है चौबीसों घंटा। का मिलत है रे तोका मोबाइल में हियाँ? अरे अम्मा देखो, अम्मा ढेर बोलो बोलो ना, बुढ़ाई के बाटी लेटी रहा, एक पैर वैसे तोहर कबर में लटका बाटे। अब तू का जानो मोबाइल में तोहर का मिलत बाटे? जब ओकर दीदी माई जानो कुछ छोटा बड़ा ओमे कुछ जानो, तब समझो ना कि मोबाइल में का मिलत बाटे। हाँ, हाँ, करे ठऊ, तू लूट के रख लिया बाटे मोबाइल सना, धर लिया अपन खजाना, तू ही जाना तो हमें कुछ पता नहीं बाटे। हाँ, हमसे पहले तू पैदा भय रहे हो। अरे अम्मा, हम तुहसे पहले नाहीं पैदा भय रहन, लेकिन तुहसे समझदार, तुहसे अकलदार बाटी, ठीक बाटे? तोहरे खानी हमेशा हम चिल्लावा नाहीं करीत हन कि एका काहे करत हो, का काहे करत बाटे हो। आजकल के समय में हियाँ एक दूसरे के काम सभे आवत है, ठीक है? और तू अगर तोहरे घरे के आई तो पहले यह सोचबू कि का करे आवत है, कौन नाते आवत है। अरे कल्लू बप्पा, अब तू खाली ही नौटंकी करबो कि जाए कुछ लेके आइबो, आइबो? आय, कब से कहन बाटे तो, कितना देर होई कहे? बताओ, 1 घंटा से ऊपर होई के बाटे, तुमसे कहन जाए बाजारी से ना कुछ ले आओ, पानी दानी पिए कहिया, लेकिन तू यहीं खाली खाली बतकही छाटे बाटो। अब यार घरे पहुंची ना तो फिर कोई बात गाँव उठायो तो ओकर बाद चल दियो। अरे यार मोटका, तू काहे परेशान होत बाटू? अब देखत बाटू अम्मा कौन में चिल्लात बाटी। अब्बे आए अगर जब बैठी हूँ घरे, तो अम्मा कहूँ चौचो चौचो चिल्लई हैं, तो अपने अम्मा से जाके काव कही कि बताओ जीजा की अम्मा यही मेर बोलत थी, वही मेर बोलत थी, उनके घरे जाए लाई आई है। अरे हाँ हाँ दहिजरू पुताऊ, इतना बुरी तो हम हइये बाटेन, इतना हमरे अंदर समझ बाटे कि नात बात घरे आवे तो कुछ बोले वाले के नाई चाही, ठीक बाटे? हमें समझाओ ना तू, हमें समझावे जरूरत नाई बाटे, तुम्हें पैदा हम करे बाटी, हमें पैदा तू नाई किए बाटे, समझो? जाओ बाजारी से लेके आओ फटाक से नहीं कुछ। अरे अम्मा परेशान ना हुआ, तुहा ऐसन बात नाई रहा, ठीक बाटे? लेकिन तो का बताई, तू चिल्लाए लागत ही, नाते हम तुहा कहन बताए दिलाओ कि अगर जो घरे के आए बैठे तो चिल्लाए उल्लाए नाई चाहे, ठीक बाटे? हम जाए थे बाजारी से ना लेके आई बाटन मीठा उठा, और तब तक तोरे सब व्यवस्था व्यवस्था अपन घरे किहे रहो। ले अम्मा, टेबल ओबल लग लगाई दिहन बाटे, जौन कही तौन काम कर दिहन, ठीक बाटे? अब मौसी अगर जो आए घरे बैठी हैं तो चिल्लाई उल्लाई ना तू, ठीक है? कि एका जा कहला, ओका जा कहलो कलुआ, हम कुछ करे वाला नाई बाटी, ठीक है? अगर जो बोलिए बोलिए कुछ तो हमें कहियो ना, हम सुनब उनब नाई आए, तोहार बेइज्जती हो जाई कि हाँ इनके लड़कवा तो सुनते नहीं बाटे कुछ। अरे ई का मोटका, तू तो कहत रही हमार बहनिया वाली बाटे, लेकिन तू तो छोटका भैया आई गए। अब्बे तब तो निरहुआ आए के जरे मरी देखी एकदम से ना तो कही कि हमसे तू काहे झूठ बोले गई, काहे झूठ बोले गई हमसे तू? अगर तोहार भैया आवे रहा तो हमसे बताए देती कि हमार भैया आवत बाटे। ई का बकरी बाटे तू हमरे साथे? अरे अम्मा, जनती नाई तू, उनसे हम कहन कि हमार बहिन आवत बाटी, तो फूल के एकदम इतना गच्च रही कि फूले ना समाए कहूँ। हम कहन लागत है कुछ दाल में काला बाटे, तो फोन लगा के मना कर देन, कहन कि बहिनी रहा देते ना आओ, भैया के भेज दे, छोटके भैया के भेज दे। वही नाते हम एका बुला लियन, अब कौन भगत की हम, तू ही बताओ। ए बहिनी, नाही रे, कौनो गलती नाही किहे बाटे। बताओ, कौन मेर के एकदम से ना गच्च भय रहे? अगर जो यह पता हुआ थी कि हमार सरवा आवत बाटे, तो यह मेर के ना मीठा मिष्ठान लावे गए होते, जौन मेर के कूद कूद के गए बाटे लावे। ओहो मोटका, ई कहो, हमरे साथे तो बहुत बड़ा विश्वासघात किहू बाटे। हमसे कहियो कि हमार बहिनी आवत बा घरे और बुलाए के अपने भाई के बैठाए बाटू तू। आय, यही मेरे करे के चाही। अगर जो तुहैं झूठे बोले रहा तो पहले न बताए दिए होती तू कि हाँ हमार बहिन नहीं, हमार भाई आवत बाटे। का करे तू हम कूदी थे? एका बताओ तू। तो का करी, तू ही बताओ। तू से कहन हमार बहिनी आवत बाटे तो तू इतना चाके लागे, इतना कूदे लागे, जैसे तोरे खुशी ठिकाना नहीं बाटे। तो हमें दाल में कुछ काला लाग, इन नाते अपने बहिन को हम मना कर दिन, अपने भाई बुला लियन, समझ गए बाटे? कहो चाहे जौन, तू हमरे साथे बहुत बड़ा गलती की बाटे। बलाए के हमरे सारे के सारे बैठाए बाटियो और कहियो कि हमार बहिनी आवत बाटे। बताओ, इतना बड़ा झूठ बोले के चाही तू, हैं? ले लियो, मिठाई लेके आए बाटी, जाके दियो पानी दाना पिए ससुराल बाटे, बैठा है एकदम से ना। अरे का हो जीजा, काहे इतना भड़कत बाटे? हमरे आवे से खुश नाई भयो का तू, हैं? कौनो दिक्कत परेशानी बाटे तू? अगर जो इतना दिक्कत परेशानी हुए तो कहो तो चला जाई हम। अरे का सारे, कहूँ जले पर नमक छिड़कत बाटे एकदम से ना। कवन खुशी के कवन का कथुक बात, हैं? एकदम से ना। हमसे कहिए कुछ और, कहिए कुछ और, तो बताओ गुस्सा नहीं लागी? ले भैया पनिया पी ले, और ओकरे बाद चल कुछ बना बनाई दी, खाए पी ले, आराम कर ले, ठीक बाटे? तो और बताओ भैया, घरे वरे में सब कैसे बाटे? अम्मू बाबू कैसे हैं? बहनिया कैसन बाटे? सब ठीक ठाक है? मने सबके तबियत तबियत ठीक रहते, कौनो दिक्कत परेशानी तो नहीं बाटे? अरे अम्मा, घरे वरे कौनो दिक्कत नहीं बाटे, कौनो परेशानी नहीं बाटे। धान वान फूट के बाटे, 2-4-10 दिन में हो जाई काटे लायक। और दीदी गए रही बड़की दीदी के यहाँ, और वहाँ से लौट के आवे तो फिर ओकरे बाद धान वान काटे का शुरू हुए। आज गई रहा, आइबे रही है, लेकिन तो फिर दीदी फोन लगा के मना कर दी कि ना आओ, तो यही नाते वहीं चली गई, हम हियाँ चला आयन। अरे कहो मोटका, तुमसे हमार कोनो दुश्मनी बाटे का कि जौन अपने बहिनिया का तू अपने बड़की दीदी के यहाँ भेज दिहू और अपने भैवा कहिया बुला ले सारे के, हमरे मुड़े खैस करे कहिया, ये का बताओ तू? देखो कल्लू बप्पा, दिमाग ना खराब करो, ठीक बाटे? हमार भाई है घरे बैठा बाटे, करकच ना करो, समझ गयो बाटे? चुप मार के तुहाँ जाए, जहाँ जाए को तहाँ चला जाओ, ठीक है? अगर जो ना नीक लागे तो चुप मारे बैठो और नीक लागे तो चुप मारे चला जाओ कहूँ। ए, उल्टा का बोलत बाटे तू? नीक लागे तो चुप मार के कहूँ चला जाओ, ना नीक लागे तो चुप मार के बैठो। मने हम ना नीक लागे तो हम चलन ना जाबे, और नीक लागे तो काहे कहूँ जाबे हम? अरे कहो मामा, मिठाई उठाई ना लेके आए बाटो का? ये का ना सोचो कि कलुआ बाटे हुए, ओका खातिर लाओ कुछ लिए हुए चली, हैं? मांग लिए तो नानी से ना पैसा, कि कलुआ खातिर कुछ मैं मिठाई लेके जाए बाटे, वैसे अच्छा से चला आए बाटे हाथ झिलावत खाली खाल। अच्छा हाँ हाँ चलो, लाई तो है सब, बेचारा नहीं ला पाए भुलाई, कौन दिक्कत बाटे, हैं? चल भैया चल, खाना वाना बनाई खा ले, पानी वानी पी ले, ठीक बाटे? तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके बतावा जाए और चैनल को सब्सक्राइब करना ना भूला जाए। तो मिलते हैं अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।